अम्मा, हम लोग का आज भूखा रहे बा अष्टमिया कि बिहान? बच्ची, पंडित जी आए रहे तो पूछे रहन तो कहिन सोमो के लाग जात बा। अब रुक जा, अच्छा रुक जा, रुक जा, तो उनसे राउंड बहुत पूछी थे, देखी थे उन्हें पता होई। खैर पंडित जी पता नहीं अब कि कौन मेर कैसन तूर फार बा कि दूध दू कई दिन भला। अम्मा, गोड़ धरत बाटी। खुश रहा बच्चा, माता रानी तोहार हर कामना सफल करा। अम्मा, एक चीज पूछे आई, हम तो 9 दिन के बरत बाटी, लेकिन हमारे लड़के में तनिका अब भाई पंडित ऐसा कंफ्यूज आए दिए हैं ना, अब केउ कहत बा अष्टमी सोम का हुआ, केउ कहत बा मंगर का, तो ये अम्मा कौने दिना रहे के बा कि लड़के उनका हमार पतोहिया और बिटिया ये दोनों मिले हुए रहत ही चढ़ता उतरता, अष्टमी और द्वितीया ये रहत ही। तो का कहत ही, कहिया कह दे? अरे बच्चा, उहे तो अबहीं इहो पूछती बा। पूजवा, ये कहती बा, कहत बा, "अम्मा बताओ, अम्मा बताओ।" हम सोचन कि उनसे घिराउन बहुत पूछी, लेकिन अब जाई तब पूछी, अब मन नाई कहत बा, भूखी पियासी ही, हिम्मत नाई बा हमार। अब भला बा तू आई गई, ठीक है। तो अम्मा यह जाने करती तो हम कह जाई अम्मा से दिन का पूछी ले कि जौन दिना कहा तो अबहीं उन्होंने चाय पानी कुछ पिए नाई ही, तो पूजा पाठ कइने अपन भूखी रहा। लेकिन अम्मा ई कवन मेर भला मने काव कही, गजब दुई मेर बताओ, अष्टमी नौमी दुई मेर होई जात बा, काव कहे का जनी कौन मेर पत्ता रानी करत बा। अब काव कहे काव पंडित निकारत हिन, अब ई तो सीधे 10 दिन के नवरातन जात बा। अरे आओ हरियन, यहाँ पर बैठो, काहे वहाँ खड़ी होइके बतुआत बैठो, यहाँ बैठो। का बताई बच्चा, हमरा हो समझ में नाई आवत बा। अरे अम्मा, नाई उचित नाई लागत, अरे बराबर आई बैठी जा। अरे ठीक बा, खड़ी है, कोनो बात नहीं, ये तो भूखी प्यासी है, दूसरे, हाँ, सास के बराबर चढ़ के बैठो। अम्मा उचित नाई लागत। अब आजकल के पतोह थोड़ो बरावत ही, हमरे पतोहिया बा हमरे बराबर, कहो हमरे ऊपर बैठी जाए। लेकिन ई बा अम्मा, भाई हमरे अदब लागत है, हमारी हिम्मत नाई होत अम्मा। लेकिन अम्मा इतना कहत बैठी तो बैठी जात बाटी। वो तो अम्मा ही हमहू कन्फ्यूजियाई गए एकदम। बतिया तू बच्चा सही कहत बाटी, कन्फ्यूजियान तो हमहू खुदे बाटी। का कही, सोमू नहीं तो कहत बाटी, जब उदया तिथि के चीज रह जात है तो ऐसन करे लोग अष्टमी रह जा मंगर का, मंगर वाला ज्यादा शुभ लागत बा हमें तो। काहे बुध का कैले हैं पारण, वही दिन हो जाई होम, वही दिन पारण हो जाई, वही दिन कन्या लोग खाए लेंगे, जे 9 दिन का हमरो लोग भूखी प्यासी है, संझा ले हमहू कैले पारण नहीं लग जाई दसवीं, और वह करो वह ठीक बा।